ई बताओ, काहे ई सबही ट्रेनिया के डब्बा के निहारत है, हैं? कोनो काम धंधा ना है ना का? पता लागे ट्रेन छूटिए और दर्शन दर्शने रह गए, बताओ। हैं, सबही ट्रेन के डब्बा में काहीं का पढ़त है, ओमा काहीं सीट पढ़त है कि रिजर्वेशन के ऊ देखत है, हैं? दरवाजा बंद बा पहले से, काहीं केहू दरवाजा बंद किए बा, और दरवाजा बंद रहे तो हमें सब एमा चढ़ब कैसे, हैं? बताओ, एका सरकार के चाही दरवाजा खोले रहे, दरवाजे बंद किए बा, काहीं का करे काहीं। जिज्जी हो, हमरे सब हियाँ खड़ी होइके लखत है ना, आज कलुआ के बाबू, यानी कि जीजा हमार, एक ठे मुराई गए हैं, हैं, और वही के मजा लेके मारा, हमरे सब यहीं ट्रेन के बहरा खड़ी है। अब्बा देखा, अब्बा मजा आए। कस मजा रे ललकी, ट्रेन के दरवाजा बंद कइके, हमा कौन मजा लिया था तू सबही भैया? तनकी पछड़ के आओ गए, तू सबही तो पूरा जान पर्दा यहीं स्क्रीन पे लिख के दे यार। जिज्जी हो, तू जनती ना है, सुखे गए टॉयलेट और जीजा गए बहिरे से सिटकिनी लगा चुप्पे से बंद कर दी वहीं में। अब जब वो बहिरे निकले ताई कोशिश करिहैं, तब दरवाजा खोलिहैं, पता लागे दरवाजा बहिरे से केहू बंद कर दिए बा। तब देखा फिर, तब उनके होश पैतरे हुए, तब उनके सिटकी पिटकी गुल हो गए वहीं, तब चिल्लइहैं, गुहार लगइहैं, तो अपने सब चला गए फिर खोला गया उनका। अच्छा, वही के जाने नहीं है, आए मजा लिया था तू सबही, हैं? और इनका लखा जनी दखिनहा का, इनका तो मुँह खुल गया है। और उनका देखा, एक जने आवा है, कैसे दांत निकाले हैं, जान पर्दा बत्तीसी दिखाए कि पूरा जोर लगाए के हंसी है कि 300 मीटर दूर ले सुना है। और उनका देखा बहनी बनवारी का तोरे जीजा का, वो तो कनवे लगाए हैं रेलगड़िया में सुनता है। अरे टिकटवा कटाया है कि एकदम से टिकट कटा ले रहा है, एक गोड़ तोहार लटका है तरे, नहीं पता लागे तोहरो टिकट कटी जाए है, तनकी पछड़ी आवा तू महाराज। सुनता है, ये उठाई सोटा। तोहरे मारा मोटका जीजी ना तनकी मजा ना ले मिले। ऐसे एक ताई ई हमका स्कूले में बंद कइ देहे रहा है। आज हम वही के जौन बाटे संती यहिया बंद कइ देहे ही। अब्बे तनकी चिल्लाए, तनकी मजा तो आवे दिया। वो सब तो ठीक है बनवारी, लेकिन पता लागे बेचारा कमजोर आदमी, सनपात जाए, सनपात के मारा अब्बे कहूँ ओके जेल निकल जाए तो, ये तो वैसे परेशान आदमी बेचारा, कहूँ बेचारा गुजर जाए तो का करबा, हैं? भौजी, एका तो हम सोचबे नाय भएन, लेकिन अबहीं हमें यहाँ निपटे नाय, निपट लिए उठे, दरवाजा खोले, तब पता लागे कि हाँ सनपाता कि ना सनपाता। सब कुछ तो ठीक है भाई बनवारी, लेकिन मोटका जिज्जी हमें लागत बेचारा कमजोर मनई, जो पातर दूबर, यस न हुए, एक नंबर करे के चक्कर में ओके दुई नंबर हो जाए। ये तो बहुत बढ़िया बात बताया, ट्रेनियो हल्की और उनके पेटो हल्का। ललका नहीं के, तोहे ना लागत है, तू कुछ ज्यादा हल्की हो जाती है। जिज्जी चुपाई मारे रहा, एकदम उनका उठे तो दिया, निकले तो दिया वो हमा से। नीक खिलाड़ी खेले आस रही ओकरे साथे, बेचारे का, बताओ टॉयलेट में बंद कर दिया है, टॉयलेट में। ई का बा? ई तो दरवाजा बाहरे से केहू बंद कर दे बा। हे मोटका जिज्जी, हे ललका जिज्जी, हे दखिनहा भौजी, खोला, खोला, केहू बाहरे से बंद कर दे बा भाई, खोला, नहीं हम यहीं में रह जाब। बनवारी, हे सुखे, हे छगन, कहाँ गया? खोला, खोला, खोला। अच्छा भाई, बस करा कलुआ बाबू, नहीं वहीं सनपात ये, जाओ का खोल दिया, निकल आओ बहरे हो। जौन आज्ञा साहेब। बड़ी देर लगाई नीजा, दरवाजा खोले गा है कि सुखी पकड़ के लावे चला गा है बहरवा का। तनकी देर सबर करा, चुप्पे से बंद के हैं तो बे चुप्पे से खोल के भाग लेई हैं वे, देखो। हे बनवारी, एक चीज बताई, बताया ना कि तुहिन बंद केहे रहा। हाँ, ससुर नहीं के, आ एका तो हमका तुमसे कहा चाहे कि तू बताया ना केहू से। हमरो सब ना बताओ केहू से। अरे राम हो, अबही के जो बचा ध्यान पड़त रहा कि अब्बे जियरा मुहा महकी बहरवा निकल आई हो, कहा मुहा छोट रहा, नहीं तो जियरा गटैया ले आई गा रहा। हाँ, कौनो हरामी बंद कर दे रहा। आय, ई का बा सुखे? काहे तू ट्रेन के दरवाजा पकड़ के लटका हा भैया? का करत रहे अंदर इतनी देर? हमें सब बहरे कब से लखत है कि आवा तो फिर चल के बैठा जाए। आय, और तू अंदर में रहा, काहे का करत रहा? भला इतनी देर क्यों कुछ अंदर में करत था क्या ले? हे भौजी, पूछा ना, कौनो सार हमका बहरवा से बंद कर दे रहा। वही सारी जाति हम इतनी देर ले परेशान भएन, जान पड़ता है हमार हार्ट फेल होई जे। काई कौन रहा हरामी, बतावा, ये बेईमानी करे के चाही कि केहू अंदर में गर है, आए पेशाब करे, कुछ करे, और पता लागे जौन बा ओका बहरे से बंद कर दिया। तुहे तो मजा आवत है, अंदर में हमार जीव डरात रहा, हम बहुत डराई थी सबका। अरे डराए वाली बात ही नहीं है भैया, आए बहरे बंद कर दे रहा, अब्बे कहूँ बिजली चली जात और अंधियार हो जात, अरे तब तो पूछा न तार तो सगरो नौबत हो जात, हम सगरो गति हो जात। कहो बनवारी, भौजी हरे सबही हमार हाल चाल पूछती हैं कि हम अंदर में कैसे फंसा रहन, और तू वहरी खड़ा हा आड़े मुंह के हे। बतावा, तू जानत है का केहू बंद के रहा हमका? बोलत नान जान, बहुत चुपाई मारे हा तू। भाई चुपाई ऐसे मारे है कि केहू का हम देखे ना आए, वहरी जात कैसे जानी। अब एक तो अब ट्रेन यस बनत है कि एक डब्बा में हला तो एकदम आखिरी के डब्बा में जाके निकल गया, तो कैसे केहू जनबे करे कि के रहा बंद के। कहियो तो केहू के बंद के रहे होबा, तो हो सकत ओहो तुमका बंद कर दे हुए। हाँ, हाँ, काहे से उ सार हमरे साथे सफर करत बा ना, हमका चीन्हत होए। हम छोट भरे के रहेन तो आनी खानेन, अब बड़ा होइ गएन तो मुँह बदल गया हमार, जैसे चौसा आम। चौसा आम? कि चूसा आम? भौजी मजा न लिया भाई, जौन है बस करा और चला सबही ट्रेन में बैठा, नहीं ट्रेन चलिए, छूटिए, दर्शन दर्शने रह जाए, चला सबही।